काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। काहे कै रोवेला ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। दादी से रोवेला, बाबा से रोवेला, दादी से रोवेला, बाबा से रोवेला, चाचा से कहेला ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। काहे कै रोवेला ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। अरे भइया, हमरे भूख लागी है, तोहे गउनई सूझत है। चलो खनवा दइ दियो तब आओ गाओ। ओहो, जेकर आपन गला नाहीं चलत ना, ते बहुत जलन राखत है। तोरे कूट कूट के हमरे पर जलन भरा है, जाने सोचत हो कि हम कामयाब ना होई। ऐसी है ददई टोक देन नहीं, अब तक तू सारेगामापापा चली जाती हो। एक बात ही बताई, पहिले तू सही से कहे के सीखो, तोरे कहू के ढंग नाहीं है, सारेगामापामा होत है। और एक बात इहो जान लियो, खाली तुमसे बियाह कई के हम बाझ गयन, हमार जिंदगी जहन्नुम होई गए, जानियो, नाहीं तो बोले हम टीवी में आई, टीवी में, समझो, बड़े बड़े सुपरस्टार के साथे हम गाना गाई तब तक। लेकिन तू अपना जैसा रह गयो, वैसे हमहू बनाए रह गयो, घर से बहरे नाहीं निकरे दियो। अब एक टीवी में तो तू नाहीं आए पाओ, तू दो चार टीवी जोड़ के धरती में तो किया में हम आ जाती हो तू। बस, बस, ई है। जब अपना कुछ करे धरे के नाहीं आवे ना, तो खाली तू दुई चार जने के चुटकी लेबा और कुछ नाहीं। तोहरे केतना सहूर है, जिंदगी भर रह गयो वैसे ही हर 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 लत्ता पनाई करत रह गयो। हाँ, अब ये कह दी तो चार मनई कहिहैं कि मर्दा कहत ही, कहत ही, लेकिन नाहीं कहे परत है हमें, तहार चाले ऐसे है। जरा जात है, जरा जात है, हमरे कामयाबी से न भगवती माई लइके चली जाए। अतने जो हुनरमंद होती हो ना, तो गोबर ना पथती हो। ठीक है, जानी थे नैहरों तू का करत रही हो। एक बात बताई दी, हम कुछ नाहीं है, अपने घरे गोबर पाथी थे, तोहरी नाईं 10 घरे पतरी तो नाहीं चाटी थे। ठीक है, कि कहूँ पुरबहा घरे खाई ली, कहूँ फलानी घरे खाई ली, कहूँ केहू घरे खाई ली, कहूँ ललका घरे, कहूँ सुखे घरे, मांगी मांग कहिया। अब वह कही सबसे तो कहानी बिकात है, कहा के नाहीं चाही, लेकिन अब कहा ही परत है। जाने बुढ़ऊ बूढ़ा और बड़े जने बड़ी जनी तुसे कम नाहीं कचान रहिन जाने। जौन लाई लुगरी धई कान कैसे कहावत कहा, कम नाहीं कचान, थोरे दुखन नाहीं बंटवारा भय रहा, खाली तोहरे दुखन बंटवारा भय रहा। कहूँ तू निकल जात रहो शिवहारी, कहूँ निकल जात रहो हनुमानपुरवा, कहूँ, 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 खाली तू पतरी चाटत रहो। तोहरे कचाने बुढ़ऊ बूढ़ा बाँटिन रहा, बड़े जने बेचारू हेरत, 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 हेरत परेशान होई जाए। हम यह नाते नाहीं हर बार भागत रहन, तू कचवाई देत रही दिनों रात नौटंकी कइके, दिनों रात झगड़ा, दिनों रात गारी, कतना केहू सही, तो मजबूरन हम निकल जात रहन कहूँ ना कहूँ। ई बताओ, जब तू कमाए के नाहीं खवाए पावत रहो, तो बियाह तू काहे किहो रहा? बियाह तुहे नाहीं करे चाही, तोहरे कमाई शुरू से आग लाग रहा, जरती परा रहा, धुआं फुटा रहा, जाने हो, जिंदगी भर तू कमाने हो, लेकिन मेला के दिने, त्योहार के दिने तू रुपया मांगे जरूर जात रहो, जाने हो। तोहरे जैसन मर्द हम निकम्मा देखबे नाहीं कियन, जे कमाए खवाए ना पावे अपने मेहरारू लड़कन बाल बच्चन के, ते बियाह ना करे। ऐसा है ना, जेका तुहे वाल मेहरारू मिल जइहैं ना, ते का करे कमाई पइहैं। बहिरे जो चला जाई तो तुहे लागे कहूँ दूसरे के चक्कर में ना बाझ गए हुए। घरे रहा तो घरे काम नहीं करे देबो, ई है, ऊ है, दुनिया के नौटंकी करबू। कबो हमरे अपने मन से तू करहू देती हूँ? आय, अब्बे कहूँ निकल जाई तो पीछे लाग रहबू। अरे, बड़ी मोहानी माई बा सास का अंडा लइके पोछा। कहिया तू दिल्ली बम्बई जाए के सफर, हम तुहे जाए नाहीं देन, कहेन नाहीं तू घर ही रहो, नाहीं घर ही रहो। अरे हम तो खुद ही कहेन तू दादा जाओ, जाओ तू चार पैसा कमाओ, खेती बाड़ी, लड़का बच्चा, पढ़ाई लिखाई, हम कुल देख लिया। जानो, तीन दफा हम केरावा मंगवाएन अपने बहनोई से थी, लेकिन तू का चिट्ठी में लिख के भेज दियो कि हमार नौकरिया सरकारी हुए वाला है, सरकारी हुए ला, लूट के धरे हो तो, लूट के धरे हो। जब बताओ ये तोहरे कमाई में कुछ नाहीं रही, तो मेहरारू परेशान रही, झगड़ा न करी, बोली न करी, तो का करी? मर्द का आरती उतारी? बताओ, मर्द का आरती क्यों नाहीं उतारी? हाँ, तो तब सरकारी नौकरी में घूस लागत रहा दुनिया के। तोहरे दादा से कही गया कि दे दो तो एको पैसा देहिन नाहीं, कहिन बिटिया दे देन, बहुत बड़ी बात है। समझो, अपन कमाओ, अपन दियो, तो धान गेहूं बेचे को घूस दे मिलते। इतना पढ़े लिखे रहन तब का करी, हमार पढ़ब लिखब कुल चला गए, छपरा यूनिवर्सिटी के टॉप होई हम। अरे तो अब्बा, अब्बा ना, अब्बा ये गोबर हम साने ना देवलिया में पाथे के बा तोरे मुंह भरे में पाथी डारा। झूठा बात तनी कम बोले, जाने कि नाहीं? हमरे बाप, हमार भाई खुदई कहिस कि कहूँ तार नौकरी लागे, 10-20 हजार घूस लागे, हम देइत है। लेकिन तोहर दादा त जब मरि गए, चला गए जिगिरिया पर। ठीक है, ते काऊ कहिन कि पहिले बड़के लड़के के लागी, तब छोटके लड़के के लागी। तोहर दादा जब मरि बराने। हाँ, तो दादा से जाओ जिगिरिया पे लड़ो ना, तो हमसे काऊ लड़ते? तो हमार कौन, हमार दोष है? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। इनका कौनो दोषे नाहीं, इनका कौनो दोष नाहीं। अरे होइ जो कटऊ, तू अपने सोचो, अगर तू ना होते हो तो हम ये घर का करे आए बाझ जाइत, का करे हम बाझित ए घरे, कहाँ रहे, कहाँ डकाई, काउ करे के, ठीक, हम का करे ये घर बाझित? लेकिन नाहीं, तू ना कमाने और ना कमाए दियो, हमार नौकरी लागत रहा वहाँ, का बोलत है, अस्पताले में, तू हमें करे नाहीं दियो। ठीक है कि हम मेहरारू के झोरा नाहीं ढोए पइबे, और अपना नाहीं कुछ कियो, लायो हमें तितली छाहे बैठाए दियो। आज हमरे दुइ ठो लड़के बच्चे होइ गए, खाए पिए वाले, पढ़े लिखे वाले, तो तोहरे कमाई में धुआं फूटी गए, फूटी गए, आग लाग गए तोहरे कमाई में। अरे भौजी, का होइ गया, इतना तेज तेज तो सब बोलत हो, पच्छु टोलावा तक सुनात है। कुछु नाहीं सुखे भैया, नाहीं हुए। जब हम गावे लागेन, तब इनके मिर्चा लाग गए, इनके बर्दाश्त होत नाहीं। हमार कामयाबी, हमार सफलता, अरे इनके करेजा सांप लोटी जात है। कुछु नाहीं सुखे भैया, खाना मांग लिहन, बस अतने बात ही, हम कहेन खनवा दइ दियो, फिर आओ गनवा गाओ, ये हमरे करेजे सांप लोटत भाई, 1 घंटा सुनावत ही है। एक बात बताइ दी निरहू भैया, गलती तो तोहार सरासर है एमा। जब भौजी गावत ही रही तो तू 2-4 मिनट रुक सकत रहे हो, सुन लेते हो गनवा, इतना कोनो बरहो बदरक पानी नाहीं गिरा जात रहा, जाने हो? हाँ सरऊ, तुम्हें तो हमार गलती नजर अइबे करी। यहाँ भूख लाग बाटे, वहाँ बैठ के गाना सुनी हम। ई बताओ, 1 घंटा से खड़ा होई कई चार ठो गारी सुनत हो, सुन पावत हो, गनवा नाहीं तो 10 मिनट सुन पावत रहे हो। अच्छा भैया, गलती होइ गए, माफी मांगित है, चलो खनवा दइ दियो, हम खाए ली, और आओ तू गाओ। अब काउ गाई, काउ गाई, मूड खराब होई। मने गाना बजाना के कोनो मूड होत है, ऐसा नाहीं अन्ना से केउ गावे लागत है, वह सोच समझ के बात करे चाही। जा वैसी कह रहे सब्जी भात खनिया के रखा है, खाई लियो लेके। अरे तो यह बतिया तू तब हिनवे कह दिए होतू कि सिकहरो धरा, जाओ उतार खाए लियो, तो खाए ली, तो इतना सुनावे का जरूरत रहा? एक बात बता दी सुखे भैया, अगर इन्हें चार बात साँझे सबेरे सुनाई ना, तो इनके दिमाग नाहीं सही रही। ये हमहीं कुल टपियर उपियर मचाए रही हैं। अरे नाही भौजी, हम तो कही थे चार काव, तू वास सुनाई दीन करो या करिए। अरे ए सुखे, अरे सरऊ, हमरे दुई परानी में झगड़ा लगावत हो ना, कसम से जो तोहरे दुई परानी में तलाक न कराई दिहन तो कहेउ का हमार निरहू नाव नहीं। अब भौजी देख लियो, देख लियो भौजी, तोहरे समाने कहत है ये, अगर हमरे दोनों परानी में कोनो बात विवाद बाय तो फिर यहो जान लिहैं ये, तू गवाह है भौजी। चुपाई मारो भैया, हमरे जीते, हमरे जीते कुछ ऐसा होई तो बस पानी तो बैठा रहो।